हो सुखे भैया, का हाल चाल बा? हे बड़की भौजी, सब ठीक है, यह बस अपने बतावा। अरे सुखे भैया। का हो ललका भौजी? ई बतावा, तोहरे जौन बुआ बीमार रही भैया, भले भई कि ना भई भैया? अरे ललका भौजी, बेटौनन उनके सब नालायक निकलेन। उहे बिटिवे दवाई दरमत सब करावत बाटी। हॉस्पिटल में ले जाए के एडमिट करे रहिन ही। अब जना आराम बाटे, फोन करे रहे है। फोन करे रहे तो बुआ के बिटिवे वही सब देखभाल उनका करत बाटी। बेटौने एक्कौ ना पूछतेन भौजी। अरे तो ई भैया, ई तो नाइंसाफी आटै। जौन है महतारी बाप के थोड़ी बहे तू बहाए रहा चाही। आए तोहका पैदा करी, सेई पाली, तोहका ई दिन देखे बरे, ई दिन तू सब उनका दिखावत हा। हाँ जीजी, तो हइये बा, गलत तो करते ही यहाँ बेटौनन उनकर। और बाप के धन तू सभे लेगा, और करत यहाँ बिटिये बेचारी। कहो सुखे भैया, बिटिवन अपने घरे लिया गए हैं बूढ़ा का कि आई हैं यहीं करत ही? अरे नाही बड़की भौजी, बिटिवन सब आए हैं यहीं। उनके तीनों बिटिवन बाटी आए हैं, जब से तबीयतवा ज्यादा खराब बाटे। अब भवानी पड़े सुलगा फूटे बहिनी, सते सत बेटवा में, जे पूछबे न करे, बुढ़ाई जाए कामे न आवे, मनई यहन कौनो। अब बिचवा वाली तोहरे बुआ के पतोहिया मिली रही से, अरे बड़ी कातिल बाटे ई तो, मिली रही से, एक दिन तो चर्चा होए लाग है। तो कहे लागी, उन्हीं बूढ़ा के मार बुराई करे लागी। तो हम कहे, हे बहिनी, देखो, और जौन है बूढ़ पुरनिया ही, और तोहरे सबके रहते हुए बिटिया जाए के उनका सेवा पाती करत ही, तोहरे सब जैसे लाज शरम धोए पीली नहत गया। और ई सब करे कौनो फायदा ना आया है। और तीन तीन जनी तू सब जनी बाटू, और जौन है तोहरो सबको भियान उहे गतिया आए। आज तू सब ना करे रहबू तो भियान तोहरो सबको उहे हाल होए। उनसे कहे हम तभी मेर ना करो, तुहू भगवान दुई ठे देहे यहाँ, भगवान ना करे तोहरो दिन ऐसे आवे बहिनी हो, सेवा पाती अपने बूढ़ा करे जा। अरे भौजी, उन्हन तीनों मिली कुकुर रही, कुकुर की। कहे के ना चाही जीजी, जब वो सब सेवा पाती ना करत हत गए, तो उनका सब धनो खेतियो बरिया ना दे, वो बिटिवन के दे दे, सबके ठौरू खोई जात जाई है। अरे ललका भौजी, धना खेतिया बरिया दे पइहें, ओकरे लिए तो मार होई जाए। और जानती है भौजी, अब तो सब देखी देखा एक दूसरे के चली गई हैं परदेस। पहिले ही तीनों जनी रहैं, ऊ कचा बूक लड़ाई होए कि काऊ बताई। हमरे बुआ के तीनों बेटवा पतोह सब वैसे निकलेन। हाँ भैया, कहे के ना चाही, उनका नसीब के खराब रही। और जानती है भौजी, अगर चला जाते उनके दुआरे तो बैठे न पौते सुतारे। जवन लड़ाई, जवन लड़ाई कि राम धे तोहार जीव भी आ जाते, सोचते हम चल अन्ना से उबई करे। और हमहू सब अपने उन्हीं बुआ के मारी जाइत है, सोचित जाई रच के जब तक बुआ बाटी, जियत बाटी, मिल आवा करी। और भौजी, इतना उन्हन घमंडिन बाटी कि सीधे मुँहे लखती ना उन्हन बात करे के कहा है, पानी ओनी तो तोका पूछबे न करी हैं। आए ये भैया, यही मेर बाटी उन्हन। और कहे के ना चाही जीजी, जैसे सब जनी करत यहाँ बूढ़ा के नेटगत, वैसे देख लू उनहु सबका होए। भगवान के दुआ से तीनों जनी बेटवा बिटिया सब बाटेन। और इतना ना बड़की भौजी, जब बिटिवन आए के बाटी हियाँ अपने उनका सेवा पाती करे बरे, तबो उनके सब जनी के मुँह फूला बाटे। उहू में ना खुश से बाटी। और तू ना करबू त बिटिवन तो करबे करिहे भौजी। हाँ, ते और का भैया, तू सब बहे, तू बहाए हाथ का बिटियनो बहाए देंगे। काव करी भौजी, अपने बुआ के दुखौ ना देख पाइत और फिर कुछ बोलू ना सकी तो हमें अब उनके परिवार के बात है, कुछ बोलब तबो बेजाही बनबै। अब यही चुपे मारे यही भौजी। नाही, नाही सुखे भैया, भले करत है, और जे जैसे करी ते तैसे भरी। हाँ भौजी, जाए देबू, हमहू सबके बात, हमहू सबके एक बात करे। बड़की भौजी, एक ठी गाना सुनऊ तू, और ई सब बात करे कुछ हो जाए के ना बाटे। हाँ, हाँ, बड़की दीदी, सुनावा एक ठी गाना। अरे ये हमार बहिनी, भला ई बतावा, तू सबे गाना सुनावत कह दो, हम गाना न सुनाउब? ई कैसे हो सकत है हमार बहिनी? पहिले पहिले गौने आए पिया समुझौने आए पिया समुझौने आए हो। धन माई मोरा मुहाना के जोर बाटी, हाथवा के साकर बाटी, ओन से बचाई चलू हो। सुतुही भे दाल दीही, दियाली भे चाउर दीही, छरे कई बिटिया अहू, छरे कई नातिनिया अहू, छरे कई नातिन अहू हो, बहुहरियो छरे बीराना कई बहिनियत पहुँचत जवाब किहू हो। पटवारे कई बिटिया अही, नाएब कई नातिनिया अही, नाएब कई नातिनिया अही हो। सासु दरोगा साहेब कई बहिनियत पहुँचत जवाब के हो। अरे हाँ हो भौजी, बहुत बढ़िया गाना गाऊ, तोहरे मुँहा से एस नीक लागत है गाना। हाँ, तबे हम कहे तोहका गावे के। हाँ जीजी, बहुत नीक गाना लाग। अरे तू सुखे भैया और ललका, तू सभे कहि देत हम गाना ना गाइ सुनाई, भला बतावा। मम्मी चलो अब घरे। का बे झिनकुआ, तोहका कहाँ देर होए लाग ससुरा? छुटके चाचा, हम खेले जाबे। अच्छा ये भैया, अब चला जाए, लेट होत बा बहुत। अब बिहान मिला जाए, तब बात बात कही हुए। ठीक है, दोनों भौजी के पाए लागी। बड़की जीजी नमस्ते। खुश रहा जाओ, खुश रहा।